अरे लाओ, कौनो खनवा लो, लाओ, खाए ली। 1 बजे जात है, दिन के 1 बज गए। लावत ही, अल्लाह ना। अरे अल्लाह का बार, अभी तोका सबका ध्यान दिए के चाहिए खाना। खा। हाँ। अरे काम करते हैं यार, जाता है एक पसर में देसी घेना निकाल लेता ही, दलिया मिला ली तो खाए में मजा आ जाता है। देखता है बिलारी कस पीठ ही रोटी आटे जरी जरी, हैं? अब वैसे अमवा का अचरवा निकाल लाया। अहे हे हे, रोज भरा वाला मिर्चवा है, वहू के ले आया, तो खाई, जा ले आवा। बहुत नीक नीक खाए हो ना। हाँ। चला जा वृद्धाश्रम। वृद्धाश्रम? अच्छा, यानी तू कहो भूसा खाओगे, भूसा खा लेबे। भूसा है कि अन्न है? नहीं आए तो अन्न, जा भाई जा। जौन मिलता खा, भूसा देबे, भूसो खाया। जा। हमहू सब खाते हैं। जा, ठीक है, नहीं वृद्धाश्रम भेज देबे भाई। हाँ, बस जा। घर दुआर छूट गए, ठीक है। हाँ, चल। खाए पी नहीं, चलिए अब आराम करी। हाँ, बुढ़ापा के शरीर आराम है, सब कुछ है, भोजन हो जाए, आराम हो जाए, यही के उम्र हो गई। जवानी तो चली गई, चली गई वो जवानी गाले में तट्ठा मार के। हाँ रे भैया, हाँ। यह देखा, खाए के 20 रोटी वाला रहा है, 10 रोटी खाए के पड़ा है। उठा। ये है? का है, का है? ले जा खेत, खेत सींचे का ले जा, फरुआ ले आ। यार भैया, हम बुढ़वा मनई ई सब काम न कर पउबे। दरअसल बात यह है रतिया कि यही मड़हवा में भैया सोई थे और जान लिया कि रात में जराई थे भैया, हमहू को ही घर में कमरवा में वही सोवा करा। ये भैया हमरे जाड़ लागत, हवा चलत तो। ज्यादा सोवे क हुए, हाँ, तो चला जा वृद्धाश्रम। वृद्धाश्रम? हमारा, अच्छा। बढ़िया एसी लाग रहे कमरा। अच्छा, अच्छा। हाँ। तो कहे के मतलब जाता तुहिन पनिया लगा देता खेतवा में। तू जा, तू जा। पुरनिया मनई कैसे हम जाके क्रिकेट खेले। क्रिकेट खेले जाता है? हाँ, एकले ही जा। ठीक है। हम ना जाब, हमार हिम्मत नहीं भाई। उठ के जा, हम एक क्रिकेट खेले ले जा, काम करा थोड़ से। और ना जा। वृद्धाश्रम में जा। ना जाब तो? ना जाब, जा वृद्धाश्रम चला। ए, गाड़ी निकालो तो। निकालो गाड़ी। जात ही, जात ही, जात ही, नहीं घर दुआर छोड़ा देवा, जन्मभूमि है भैया, जात ही, करो। चला। ये ना। ससुर कहे का, जिंदगी में ससुर कहे का हम इतना बनाइन खेती बाड़ी घर दुआर, अब बुढ़ाए गइन, तबो हमहिन करी। घरे में जवान जवान घूमत हैं, क्रिकेट खेले जात हैं, क्रिकेट, हम चली खेती बाड़ी का। कहो दादा, कहाँ जाता है? हे भैया, गोहूँ पानी लगावे जात है। उन घर के लौंडो हैं, सब कहाँ हैं? गाँव के लौंडो हैं, क्रिकेट खेले जात है भैया, खेती में फिर फरुआ ना उठौते। चली बताओ, बुढ़ापा मनई, ठंडी महीना, चली हम गोहूँ पानी लगाई। ए भैया, सारी रात जाड़ नहीं जाता है, वही छपरा में मलहम हमका सोआवत है, कमरा में नहीं जगह कि हम पहुँच जाई कहूँ। हाँ, अब बतावा, चली हम पानी लगाई, का बताई? अहे भैया, धमकी देते कि सूधे रात हुआ रहा ना, वृद्धाश्रम चला जाए। एक बात बताई? हाँ, बतावा। सब पूरी जायदाद के आपन कागज लइके जात ही वृद्धाश्रम, बता दे उनसे, और कह दे। और जाते ही वही लिख दे। जाते ही वही लिख वही लिख दे, वही रहबे। हाँ, वही लिख दे। तो भाई, जहाँ हम रहबे, वही तो हमार संपत्ति, वही लिखे के पड़े। हाँ। तो बस ठीक है। चला जाए वहीं। अब हम गोहूँ पानी लगाउब, जाते ही कह दे कागज लेबे, हाँ। और जाते ही कह दे, जाते ही वृद्धाश्रम, और वही वृद्धाश्रम के नाम से जमीन लिख देबे, वही रहबे, वही खाब। और जी, तो सही कहा था। वो हुआँ जा पहले, हुआँ बतावा। जात ही। हाँ, जा पहले। हाँ, जल्दी जा। अब हम ले लिहिन अपन जमीन, चल अचल संपत्ति के सारा कागज लेहे ही, और ओकरी बाद हमका भुसैला में सोआवत है। का हो? भुसैला में सोआवे, हम इतना बनाइन चली भुसैला में सोई, जात ही वही वृद्धाश्रम, वही लिख दिया सब जमीन सब अपन चल अचल संपत्ति, वही आराम से खाब रहब, रहा कुल घरे, चलत ही हम, जात ही वृद्धाश्रम का, का करे का? हाँ। चला दादा, तुका बस अब बैठाई। बस अब बैठा दिया। हाँ, चला भाई, बैठा दिया, बस अब निकल गई। ए, कहाँ? कहाँ? वाह भैया वाह। वृद्धाश्रम वही जहाँ कहत रहा है, वही जात ही अब। चला घरे चला। घरे ना आया। खाबा, चला, चला, यह कागज पूरा ले ले, चला, हाँ, चला, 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 कमरा। अरे, कमरा में सोआब तुमका। भाई, कमरे में ये चार खाओ, चला, चार खाओ। अरे, थक गए भैया। चला, जौन तू खाबा, वही खाओ, चला, घरे चला बस। हाँ, लेकिन अब धोखा ना दे। हाँ, नहीं, हम वही वृद्धाश्रम के जाब। नहीं, नहीं, खेते बारी बार, तुम जाते खेत बारी कर दे। चल। हाँ, जा तू खेत बारी करा। जा आराम से। ठीक है।